वही मोबाइल लेहे कुछ कुछ करता, ना सारे पढ़ाई का है, ना लिखाई का। अबे मार, मार, वो जा रहा उधर, उधर। अरे उधर नहीं यार, ये इधर, इधर, बंदा, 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 बचा के। मरवा दिया साला हमको भी। जल्दी करो, जल्दी, मेरा बैटरी जो है लो होने वाला है यार। हाँ, पबजी मोबाइल चला दिया। मेरे मारा, मारा, ठीक है। अभी मजा आएगा ना भिड़ू। कौन यार गवा हो? का हो? हाँ भाई। का यार, का भैया? अरे भाई लौंडा यार, वो संजवा यार बहुत परेशान कर दिया है। का बा? यहाँ का सारे कहीं पढ़ाई जा। हाँ। ये पढ़ाई नहीं आता, वही मोबाइल ले लिया था, वही पबजी, वही गेम, वही पबजी। नहीं कहूँ, वही सामाने खाली बैठा रहा था। अब एका कोनो काम का सूझत नहीं, पढ़ाई करी अरे थे। कुछ मारा गरियाओ ना, यहाँ एक से एक पढ़ा लिखा तेल लगाओ तो हाँ। केहू का कुछ मिले मिलावे का है नहीं भैया। अरे पढ़ाई लिखाई की उम्र यहाँ जवान, हाँ उम्र यहाँ, लेकिन सब शरीर होई गए, जवान होई गए। अब तोहार हमार कहा सुना ना करी, सुधर जाए तो ठीक है यार। दिन भर वही पबजी, वही पबजी, अब क्या का मार, वह का मार, यह का मार, वह का मार, यही सारे। अरे यार, पढ़ लिख के जिंदगी नहीं ना बर्बाद करे का।